बेटा सस्ता खेसारी। जी गुरुजी। आज तुम लोग का गणित का टेस्ट है, सवाल लिखो। बोलें गुरुजी। 5947। दूसरा लिखो, 3470। इसको शब्दों में लिख के दिखाओ। शब्दों में लिखो? गुरुजी, नहीं आवत है। अरे कुछ तो आवत होई, जितना आवत है उतना लिखा पहले। ठीक गुरुजी। शाबाश बेटा, बैठ जाओ। लाओ, तुम लाओ। अभी मजा आएगा ना भिड़ू। ABC, हैं? बेटवा, हाँ गुरुजी। ई का लिख के आया तू? ABCD लिखे पूरा Z तक गुरुजी। कक्षा 10 में पहुँच गया बेटो, का ABCD और बस? का कबूतरो आवत है गुरुजी। साला मुँहबे कही, तू तो हद कर देले हुए एकदम। पढ़ाई लिखाई छोड़ा, तू कबूतर दिया चला। रे गदहा की, निकल। हमार पेन दे दे। हाँ। साले को बम से उड़ा दूंगा ये। हाँ, कल से कोचिंग ना आए, भाग।